चोरी करथे का तू सब? नाहीं यार भइया, कहाँ चोरी करी थे? अरे जब इनके घरे केउ नाहीं तो का करे, का उठावत है तू? अरे कबाड़ी, कबाड़ी, कहा दादा, कबाड़ अबाड़ है? आहा, दुश्मन मिलै सबेरे मगर मतलबी यार ना मिलै, कबाड़ मिलै लेकिन एतनो बेकार ना मिलै। ओए। का भइया? ई का करता हो? तोका देखात ना ना का करत ही? देखात है। कहाँ जाता गौना मुँह? तो कौनी मुँह जाई, सेवारी मुँह। तो हमका से का पूछत है? तब कैसे पूछी? अई बतावा, जौन दादा रहन के हन? हमरे दादा हन। तो उनसे बोला के पूछा था, कबाड़ अबाड़ देबा, कुछ बोलता ही ना आई ना। होए तो देब ना। तोरे घरे कबाड़ ही ना आई बा? नाही है यार। तो एकदम मतलब तू मक्खी चूस आ, तोरे समाने न होए त कबाड़ बने कहाँ से? ज्यादा ना बोला, निकल ले, समझे कि नहीं, जहाँ जाता है। ए, रोडे पे है, ठीक है, तोरे खिया नहीं ने गरमाया ना। हाँ, तो गौनम हमरे न जाता, समझे कि नहीं? गौनम तोरे जात का कइ लेबे? बहुत कुछ कइ लेब। कुछ न कह पउबे, ज्यादा बोलबे, ये चक्को निकार, मैं दो चक्का मारा भइया मनई। तू निकल ले बस, अब इज्जत चाहत हो तो निकल ले। बहुत गरमातियाँ आ जाए। पता नहीं के के मुँह देख के सुबेरे सुबेरे उठा रहे, आज सब दिमाग के चाटे वाले मिला। ओ कबाड़ी भाई, रुको। का भइया? यार, कौनो काम वाम है? एकदम लिहाड़ा यार, तो काम है ना आई ने। अरे यार, काम धंधा ना है भाई, वैसे घूमत है, बेरोजगार है। बेरोजगार है? हाँ। तो हमरे लगे रोजगार भी ना आया है। अरे, कौनो काम दे दिया यार। काम तो है यार, लेकिन यार, नट बोल्ट खोले के पड़े। सब चले। चले? चले। चला, तोहका हम जान ला नौकरी पे रख लीन। ठीक है। हाँ, लेकिन भाई, पैसा वैसा बताए दा, कैसे रहे? अरे, पेटन पे रख ला तब आओ। पेटे पा? हाँ। अरे यार, पहिले ही बतावा, आपे शरीर देखा, हमार शरीर देखा, हमरे पेटे पे भाई रहबे तो हम जियब कि निपुरब? अरे यार, खाना की बात करता ही भाई। अच्छा, मतलब सस्ते में काम गढ़िए हमारे। खनवा त मिले? खनवा तो मिलबई करे यार, का ऊंचा थोड़ी सुनी चिल्लाता है इतना तेज तेज। हाँ, तो ठीक है। हाँ, तो लाई ले फिर, हमसे एक आध बोरी उठावा, और यहीं से तोहार ट्रेनिंग चालू। ठीक है, उठा लेते भाई। हाँ, ले, पकड़ा, पकड़ा। चला, आवा। ये बे। का बा मालिक? देख, भौजी के देखत है? देखत है। कहता देखात गाना आज लहाए दे। लहाए दे। काहे का एतना मटकता बाड़ू धनिया, नीक लागे ये भौजी कमर कर धनिया। हमका देख के गाना गावत बाटे। ओका ना देखत रहे भौजी। ता केका देख के गावत रहे? अरे अब हमहू चेला दुनो जने यहाँ पे ही हंसी मजाक करे ही। का करत बाटे तू? का करत ही का? कबाड़ अबाड़ है बिकाऊ? हाँ, बाटे तो। सही में? हाँ। हाँ, तो फिर चला दई दे कबाड़वा, हम खरीदत ही। कितने में लेबे? अब जैसे कहबू वैसे लई लेब। चला देख ले फिर। चला। ई खड़ा रह जाई, कपड़वा ले आई। ठीक है। ओ मालिक। हाँ। बहुत अच्छा गावत है यार। अरे यार, ई गाना पे ना हम एकदम जान ला सम्मानित होए वाला रहे। यार, ऐसा करा, तू चला जा, गायक बन जा, धंधवा हम तोहार संभाल ली। अरे एकदम पागल है का यार, सपने में सम्मानित होए वाला रहे यार। जाए मार दे, हम तो कही सही सही यार। ले। आओ चेला। हाँ। कै किलो होए यार ई? हाँ, ठीक है। दे पैसा दे। ले। बस 20 रुपया? अरे 10 का साइकिल होई के 10 का तोहार सिलेंडर। अबे ई थोड़े बिगड़ी बा और सही बाटे। तो और जोन कम बिगड़ी है का लइ जाए, हम बिगाड़ब ना। कम से कम 50 रुपया तो दे दे। ना, इतने के ना पड़े, रहे दे। अच्छा लावा 20 रुपया। हाँ ना, ला फिर 20 ले, ए, लादा हो, लादा, जल्दी लाद ले बस फट से। चला, एका माथवा में ले ले। हाँ, लइ ले, मूड़े उड़े जहाँ मन का उहें धइ ले, नहीं चला। ए, तारवा में फंस जाती है यार। चला बस ऐसे भाग चला, नहीं पता लाग खेला गड़बड़ाई। खेते में इतना काम है करे, जिनका ये 10 दां गोड़े धोबू। तू कहाँ से आइ गया घूम के? अरे खेते में काम करत रहे, और कहाँ से आए ही? तो हम खेते में काम करे ना जाब, हम घरे काम तो करी थे। चला खाना निकारा, घरे काम करत हो। खाना बनाना बा। अरे तो का हमका लखत रहू, हम बनाउब? का करी, अपने अम्मी से बतलात रहे, तब चलते ही बनाई, का हुआ? बस इहे महीना में रिचार्ज होइ जाए, बतला अम्मी से। का जनी का बहुत रिचार्ज करा देते हैं। अबकी रिचार्जो ना डलाउब। या 20 रुपये ली नहीं हम। ई कहाँ 20 रुपये पाऊ तू? जौन भैया के अपने साइकिलिया रही, टूटा हुआ सिलेंडर और आप बेच डाए हम। अरे 1000 साइकिल लाए रहे, बेच दो, हम बनवाए लगा, 200-300 बनवाए ली, बताओ, लड़की बच्चे पे चलाउते न ओका। का हो, खराब रही, नहीं खरीद उठे। बनवाइया रहे, उ कौनो मुगा लइके, बस ये 20 रुपये ले दिहिस ही। हाँ, 20 रुपये के लाए रहबे भा। कौनो मुगा है उ? वही में गयन है। आओ, चला देखी तो। मालिक रुका। का भा? हमहू ही लाद ली यार, हमहू अपना पाई गया साइकिल। नहीं, नहीं, लाद ले। ये ला, टीना प्लास्टिक हो, बेच के पैसा ले ला। अरे देख के तनी चलावा। यार मालिक गिर गए, का करी? गिर गया यार। हाँ यार। ये कबाड़ी, ये कबाड़ी वाला। कहो चेला। हाँ बा मालिक। क्यों यार देखात नाई ना यार? या पंखवा देखाता। तो हाँ यार, हमका लागत पहले चोरी करत रहा का यार? नहीं मालिक। तब का पंखा देखाता है? आई है, उठा लीजिए। सही कहता, हम तो कहते उठा लीन जाए, काम बढ़िए ना। चल जल्दी कर। हाँ, दिन भर के जुगाड़ हो गया। जल्दी करा यार। अरे यार, ये तो वजन है यार। हो ये काम आज। चल, चल, चल। चोरी करके का दिक्कत है? नहीं यार भैया, कहाँ चोरी करी थे? अरे जब इनके घर क्यों नहीं तो का करे, का उठावत है तू? अरे यार, हमरे और इनके बीच शर्त लाग रही, कहन के जौन आ 10 किलो आ, हमके 15 किलो है यार, वह हमका उठाए तौल ले ना, पता लागिए। तू कहो कबाड़ हेरा था, जैसे उठाए के तौल लेत है। और का यार, ऐसी अंदाज मिल जात है। अच्छे, और कहो घर में मेहरारू देखे तो मूड़ लेत है। कहाँ मूड़े के का भाई? 20 रुपये में बताओ, तू साइकिल ले है कि सिलेंडर? इतना सस्ता है? अरे अब हम कहे यार, 20 रुपये में काम दुइनो गठिए यार। अब तो है इतना कबाड़ बेचे के मन आते तो ही चली जाती उनके साथ, तू कबाड़ होइए है। तो कौन कबाड़ लागत ही? अरे चला खोज चला, एका सब छोड़ देब काम धंधा हम। फालतू ना बोला, तोके बताए देत ही। कहाँ फालतू बोलता है यार, तुहिन तो कहा था नहीं के ले जाए साथे। इहाँ से गाँव निकल जाए, दूसरे तीसरे पहुँचे रहबे, कितना कबाड़ होए सब तोका बेचत रही हैं। अरे यार, हम गलत तो नाय करत रहे भाई, तौलते रहे हे। चला घरे। ए भैया, कहाँ यार साइकिलिया लइ जाता है? ना देवे का ना। अरे तो भाई, पैसवा तो देबे। पैसा ना देब, सिलेंडर तबे लीन है। चला। एका ले चली मालिक। अरे ये चपरहत्या, अबे हियाँ साँटा गए, अबे ले चली करता है। चला फिर, चला। चला उठावा बोरिया झंडी, निकला हियाँ से। मालिक हो। का बा? यार, भूख लाग गया है भैया। हाँ, तो का करी अब? एक देखा ता जहाँ बेचे रहे कबाड़, हूँ जौन पैसो मिले रहन, उहो लइए, कबाड़वो लइए। अरे यार, कुछ तो खवाओ यार, भूख लाग गया है। हे कबाड़ी, हे कबाड़ी, रुका यार। का बा हो? अरे साथी तू? हाँ यार प्रेम भाई, कहाँ हियाँ? कब से एका शुरू कर दिया हो? अरे यार, का करी, अब नौकरी ना मिलत रही, तो हमके कबाड़ी में काम शुरू कर दी। यार चुप रह, इतना बढ़िया बढ़िया काम है, तोहका कबाड़ी के काम मिला यार। कहाँ मिलता है यार? का हो, कबाड़ी के काम खराब है? खराब ना है ना यार, पर इनका जौन आटे यार। जौन आटे का, ये कबाड़न से हम कितना बड़ा कारखाना चलावत ही, तोहका का पता? अच्छा, ये बताओ, चुर्री उर्री है कि नहीं? ना भैया, चुर्री उर्री नाहीं है। यार, हम ये कबाड़ ला रहे यार, हमके बेच के चुर्री खावे यार। हाँ तो भैया, दई दे यार, कोनो दिक्कत ना है ना, दई दे। ले। लाओ सेठ, पैसवा दे, अब चली। अरे यार, पैसो लेबे भाई? तब इतना कूड़ा दीन है, पैसे न लेबे यार। अरे, त इनका व्यवहारी के है ना। अरे, व्यवहारी कही त पैसे न देबे सेठ? मिल जाए। मिल जाए ना, बेच के आउब तो देब। चलत है भैया। चला, ठीक है।